देखा ता बाबू, देखा कैसे कहत हैं, देख ला, कहत हैं कौनो चक्कर बा का? देखा सरवा क, देखा, देखा, अपने बाप के ऊपर एका विश्वास ना आया। देख ले। ससुर चक्कर ही होत ना, आ जवान ऐसे सुखवान है ना, अब लेके हरियरा जातिन। कहे रे सब रहा तैयार होइ रे जुड़वनियन चला चले, लेकिन ना सुनान। कैसन हो, तोहर चलावे नहीं होता? का रे? हाँ। लागत गड़िए ले गए रहन, सारे तेलवो खतम कर दिहन का? उतर दे। तेलवा खतम करे, तोरे चलावे ही ना आवत। अरे, तो हमरे चलावे नहीं आवत। और का हुच हुच चीत के करत है? हुच हुच के उड़वाई दे का? हाईवे बनाए हो का? कैसे का हमरा चलावे ही ना आवत, उड़ाइबे का? तोसे से सही साइकिलिए वाले रहते हैं, कम से कम साइकिलिए अच्छे लग जाते हैं। हमें तो लागत बियाहवा में कुल तेलवे खतम कराए, कई दिहन, एक टंकी फुल कराए के ले गए रहे। हाँ, तू बड़का राजा हरिश्चंद्र है ना, वहाँ टंकी फुल करा के ले गया रहा। लागत सारे जोते ने एक हफ्ता तेल भरा ना 1 रुपये के। तू कथा भी जाए, तो ओमा तेल भरा के दे रहे, तो लेके आए चलावत काहे? का रे चलावत 10 किलोमीटर ना भावे आए। उतना दूर से लेके आए, 10 किलोमीटर तो और ना भी। बोले चलावे के सहूरे ना, खाली बड़का मोबाइल रही में गाड़ी चाही। एमे तेल ओल ना दे, चला पैदल आबे। हाँ, पैदल ना जाब, काहे ना तेल भरा के लेके आया? का रे, एक तो सारे गाड़ी खटाए ना। काउ खटाएन तोसे? काउ खटाएन है? हाँ, काउ खटाएन बतावा? काउ खटाएन बतावा? चैलिया फरवाएन है, ओकरे बाद ससुर कौनो काम रहा, हमहन अढ़वावत रहन। अच्छा, चैले फरवा देन बहुत, और तू अपने घरे गोबर पथवा, तब हमसे ना कहता, तोरे घर काम ना करी थे। आए हो हमरे घर कामे करे भी दे, का बैठ तोहार फोटो खींच जाए खाली। हाँ, तो तोहर घरा कामे करे भी दे, का तोहार बैठे किसी फोटो खींची तोहर में बैठा के? का रे ससुरारी में काम कइ जात है। हमहू ससुरे आए, तब त नाहीं सोचता, ए पनिया ले आओ, दनवा ले, बाहू खनवा दे, माई खनवा दे दे, हेनवा तेनवा। ला, एक नाते कहत रहे, सारन गाड़ी जिन ले, हमारा अपन गाड़ी, लेकिन सारे पाए रहन जीजे गाड़ी। कैसन तोहार गाड़ी, हमार गाड़ी, तोहार गाड़ी आई हो? तोहार कवन गाड़ी है? ना तो का तोहार आए, हमरा नाम से निकली हमार गाड़ी है, कैसे हमार माई बाप लगाए, तोहार माई बाप लगाए का? चला पैदल आई। काहे पैदल आई जाए, पैदल ना जाब। का कान्हे बैठा ले तो हाँ, का? कान्हे लिए चला, जैसे मर्जी वैसे, एक तक दे मामा गाड़ी देन, पैदल जाए भी दे। बस हम बैठे थे, तू पैदल लिए चला। हम बता देते हैं, हम का रे, हम बरधवन की न्याय खींचे, एक तो 1.5 कुंटल गाड़ी, 1 कुंटल के ताई। हम 1 कुंटल देखा था, 20 किलो के ना है, हम बैठे थे, तू लिए ना, चल पैदल, पैदल चल। ना जाब, हम बैठे थे, तू लिए चला। पैदल ले चला, हम बैठे। एक तो पैसवा ना, अब चली कतौ तेल भरा। तो जिन तेल भरावा, हम बैठे थे, तू पैदल लिए चला। चला जी, हम जाब अब ना इसी। एक तो सारे विदाई ना आए दे, हम ना कहन 1500 विदाई दे दे। तो का विदाई ना दे ना? कवन विदाई दे है ना? ये 10 रुपये सारे विदाई दे ना, या? हमारे 10 रुपये। तोहाई दे दे। अरे दाई, तू गजब आदमी है, दे दे तकान हमका। एक तो मजूरे के न्याय खटाए न हमें। चल पैदल बैठा के ना लिया चला। हम बैठे थे, तू लिए चला, हम ऐसे जाबो ना, हमको लिए चला। हम जाब ऐसे ना जाब, चल लिए के। हम पैदल ही ना जा, मामा को गाड़ी दिए ना, तो हाँ, लिए चला पैदल ही। का रे, तोर बाबू गाड़ी दिहन, ठीक बाटे, तैसे जावत हमरा बाबू खर्च किए हैं। हम रोज लागब ही, जाबन कब रोज लागब। ना रोज न चट मनई जुट जाई हाँ, तो लिए चला। पैदल लिए जाइए हमका। बरधा एस खींची, एक तो ऐसे गर्मी लागत बा। बरधा आवे, चला, चला, गर्मी लागत, जना हमरे ना गर्मी लागत, साड़ी दूर पर आए है। इनका बैठा ली ना, पैदल ही चली। हाँ, वही तो अच्छा लागत है। आए, अच्छा तो लगबे करे। एक तो इतनी गर्मी परत बाटे ससुर कवा के, और 1.5 कुंटल के बैठ ली है बाटू, अब एक खड़ी करा, एक छाह बाटे सोहता ली पहले रच के। अरे राम। का रे? हाँ। ए, कुछ पानी वानी पिए के बा, और कुछ दिए हैं मिठाई उठाई? के? अरे अम्मा। हाँ, दे रहीन, बतासा दे रहीन तो। ए, देखा, सारे बतासा दिहे बाटन का रे, के आजकल बतासा खात बा? हम खाई था और के खात है? वहाँ तो वो लूट मारबा जैसे चुटो चुटो लतिया थे ना। ना, ओका धरे रहो, निकार जिन, निकार जिन, बतासा ना खाब। तब का खाबा? ले चलो घोर के तय पिए। तो का काजू कतरी खाबा? तू काजू कतरी लेके रहा का? सुजानगंज से रसगुल्ला लेके गए रहे हम। कहाँ गा रहा रसगुल्ला? हम तो नाहीं देखे, कहाँ गा रसगुल्ला हो तोहार? उड़िए? अरे सारे कबहूँ आँखी देखे न रहन, ले जाते मान छछोरिए अस पर, ये तोर बाबू त गब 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 खाएन अकेले। हमका त लागत बाबू हमार बाद में तू डगरिया में खा के डेब्बा ले रहा खाली। कुल तो तोर बबुए खाए लेहन, तबे तो पोंकई शुरू कर दिए रहे साँझवई से। वही सारे खच्चरे के न्याय खटाएन है, आवे ले आगे 10 रुपल्ली बिदाई दिहेन है। मात्र 10 रुपये दे दिए होते। तो का दे दे, त अपनो त पाऊ, साड़ी पाऊ, पाऊ, हमें सारे कुछ बिदाइए ना आए दिहेन है। 10 रुपये पाए त उन्हें, तब तो लसियात रहा, सब सड़ुआई नहीं दिया, हम जाते अकेले में उड़ी के चला गा रहा है। हवाई जहाज ही नहीं तो काम न करबे। हाँ, बस उहे सड़ुआइनिया रहबे कि है, अब तो गए के बाद पानी न मिले। नहीं, कम से कम तो सारन के तेल भराए दे के चाहत रहा, 2-4 लीटर, ई ना जानत रहन जीजे कैसे जाइए घर। अरे तो सड़ुआइनी बिया रहा, तोका इतना ना पता रहा, कहाँ जाके 200-400 अपने जेब में रख ले तेले पानी के खर्चा के। अरे त का रख ले, ते का सारे लगाए रहत रहन, बजारे पठाई देत रहन, त कतौ चैले फरवावत रहन, त कतौ हे हो करावत करावत। तू गजब आदमी यहाँ, तू ना खर्चा करता, के करता ही बतावा? तो खर्चा तो करत रहे, लालच बस जाए लागब ससुरारी से विदाई मिले। अच्छा बताओ, जेकरे घरे बिटिया बियाह रहे, उ कैसे दे? कैसे दे? खाली खाली सारे लेन के रहा, तो बीसन हजार रुपये लेके गए रहे, सारे कुल जीजे जीजे कह के ले लिहेन। अरे तो सड़ुआइनी बियाह रहा तो देख, खर्चा करही पड़ते, बड़ा जीजा रहा तू, खर्चा ना करते? चल, चल, अब चल, एक काम कर, का? अब पैदल ही चल, तो हिम्मत ना बाटे तोका बैठा के लेके चले के। तू बहुत रद्दी आदमी है। हाँ, चला, पैदल ही चला। कब तक पैदल ही जाए? खाना, खाना बनाई, तू ही बनाई देता। अरे हाँ, मैं खाना बनाऊ भाई, है वो हीरोइन। और का हीरोइन ना है क्या? देख। पैदल चलबू, थक जाबू, देखत हऊ दुनिया के सब धान लगावत बाटे, डाय पिरियात करिया। तो का करी, दुनिया दिन भर खेतन दौड़ दौड़ी क्या? हमरे लिए तोरे गाँव के होए ना, हमरे लिए, समझे? चल, चल, आगे, आगे चलू। हाँ, चला। आगे, आगे ना चल। ते जंगलों में कौनो ले फाटू परी है बात है। पैदल ही चलबा तब का करी? तब के था चलबू? गाड़ी ले आया बिना तेले के। भराएन त नाई, लवे बढ़ी आऊ। अरे रुका, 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 देखा, हमरा चक्कर में घूम गई, हमका बैठा के चला। का भा? अरे घाम लागत, देखा था इतना तेज, हमका बैठा के चला ना, चक्कर आ गई, हम बेहोश हो गए। एक आँखी में इतना तेज से घाम लागत बा हमरे। ए, देखा। अब घाम ना लगे, अब ये चला हमके। कहाँ बैठे बाटे? अरे, देखा, हमरा चक्कर आवत, हम गिर जाब, सही में गिर जाब भाई। राम के लिए चला इसे। करे, एक इतना बजरासन घाम, वैसे गाड़ फाट जात पैदल, गाड़ी खींचत खींचत। हमार हालत खराब, एकदम ये चला, हम गिर जाब अब भाई। गिर परबू तो ठीक होइ जात। अरे राम हो। कहो, इन्ने कस पैदल ही आवत हन, पतोहिए को बैठाए बा और अपनो पैदल लेके आवत है, देखा थारी के। और अब्बे हम कह दे भाई, भैया लिया चल बाजार, थोड़ा गाड़ी फाड़ जी, कहीं हम साइकिल के ना जाबे। ससुर आवत है ना भाई पैदल। बाप रे बाप, कितने पसीना। अरे गर्मी लागत बा। तो कह रहे ना, मैं एसी लगवा ली, सुनबे ना करो तू। हाँ, ये दुई चक्कवा में एसी लगाऊ तोरा। तो दिए का? अरे, जे देखत होए, आरी बगल वाले केतनी बेइज्जती होत होए। कौन बेइज्जती होत है? अब हम लोग गिरी उरी होए, तब यहाँ मुड़ो फुड़ियो होता। चला, चला, एक तो ससुर पियास के नाते एकदम जान ले, सांस तर ऊपर करत बा। अरे ना, ये तो का करी हम? अरे मोरे राम। अरे ए पापा, अरे हमें अरे, अरे, पहले हमें पिए दे। अरे हमें, हम अपन पिए ना देखा ना। एक तो बर्धवन की ना खींचत के हम आवत है, पियास तोरे पहले लाग बा। पी ले, पी ले। करे, अरे। तेरे हाथ पानी पी के। और ये बताओ, और कहाँ से हमरे पतोही के पैदल लिया क्या होता है? पहले देता राजू पानी पी ले, तो ओकरे बाद पूछा। पंखा चलत बा का? अरे मोरी मम्मी रे। अपना ढपोंग है ससुर, और ओकर लिया क्या होता है, घाम करिए जाए, अरे मार पतो। जौन पेंसिल पाई थे, कुल ओकर हम मेकअप में लगाई गई थे, करिए जाता। तो बाबू समझते ना, देखा, 20,000 फेशियल भाई कराए है, लेकिन ये समझबे नहीं करते। सालवा ऐसा के ससुर के दिमाग रखियो बा ना। ई बतावा यार कक्का, पतोहिए कोरिए बोलत है यार। देखत है कि हम लिया क्या होते ओकर। अरे तो राजू का करी, सारे कुल तेल खतम कर दिहन, डगरे में तेल खतम होई गाड़ी में। भरा नहीं सकत रहे। पैसवा ही नहीं रहा। देखत ससुर, ससुरारी जाए बदे पैसा रहे तोहरे और तेल भराए बदे ना। अरे तो राजू सराय जीजे जीजे के कुल पैसवो ले लिहन, गड़िए के तेलवो खतम कइ दिहन। 10 रुपये पाए रहे ना, उ बिदाई देबो ना करन, पनियो पिया, पनियो ना पियन डगरिया बजरिया। कर 10 रुपये पाए रहे बिदाई, एक बंडल बीड़ी ना ले आए घर से। अम्मा लाग बा। बुढ़ाई दा बीड़ी सीड़ी जिन पिया रहा दे, करेजो सरेजो कुल हो जाए, झलरा देख तो बैठ कैसे जवन 1 घंटा खोखा था, खतम हो जाए। अबे जवान है। जवान है, देखत है, लसिया जिन ज्यादा पतोहे के बुढ़ाई जाए। तो बाबू मारवे स्ट्रांग हैं, तोरी है थोड़ी एकदम लटक गए, जैसे तो कहता हम खींची न पाओ। अबे जींस पैंट पहन लेने, लाइन यही है कितनी। और क्या? हाँ भाई, बुढ़ाई दांत ये करबे करबे अब। हवा लागत बाबू, लाइन ये काट दिए। अरे हमारी ओरिये जो डोलौते बेनवा बाबू को ओरिये बाद में डोलाए। पानी ना डगरम पिए तो भी बेना डोलाऊ। हाँ, बाबू डोलाए, देखा बाबू हम आना थे इतना पैसा, पैसा वैसे देते हमका। ये तो सरवा लतखोर है, एकदम लतखोर है। आई हैं। अरे तो छोड़ देब ना, तुम्हें रखबो करबे। पेंशन अबे पाई थे। हाँ, पेंशन का बहुत पेंशन पावत तू। और का 50,000 रुपया आवत है बाबू के। अच्छा, तो गजगजा जिन, हाँ, जा, कुछ बनाओ, भूख लाग बाटे। देखता बाबू, मैं आरामो ना कर करे, घामे में साव तू बने, बने ना सकत है, तई एक दिन के बात बा। अरे तो राजू, सबेरे से खान ना है ससुर, भूख लाग बे, तो खच्चरवन की ना खींच गाड़ी लेके आवत है, दो रोटी पोई ले और नून लगा के खाई ले। चटनी और हम आउक ले आओ, चटनी पीस के। घामे में सावत तू अब भाई। हाँ बाबू, तोरी ने हमका केहू मानत ना है। करे? हाँ। कौनो चक्कर बा का, कक्का के साथ है? रावे के का कइ लेबे तू? का कइ लेबे? चक्कर बा। जब देखा हमेशा सका गोबर है, वो दिमाग में घुसा रहत इनके। मारत इनकर मतलब चक्कर चलत बाटे। नहीं, कौनो बात बा। अब आजू सन ताड़बाजी करी, हाँ, देखी तो जब ये ताड़बाजी। देखा ता बाबू, देखा कैसे कहत हैं, देख ला। कहत हैं कौनो चक्कर बा का? देखा सरवक, देखा, देखा, अपने बाप ऊपर एका विश्वास ना आइगा। देख ले। ससुर चक्कर ही होत ना, आ जवान ऐसे सुखवान है ना, पहले तो हरियरा जाती। और का बाबू, इतना 50,000 पास है ना, काजू बादाम कुल लिए दे देते हैं, खाई भी दे हमके। अच्छा जा, गजगजा जिन जा, पहले बनाओ। ए बाबू, देख ला, का दिन में बनाओ, तू कहा ना इनका। अच्छा जा, पतोहू बनाई दे, जायद बनाई दे। तू कहा था ही ना ते माले दे, ना ते हम तो बना देबो न करती, खा लेंगे, वहाँ खा ले। तो तोहरे तो ऐसे बताओ, आधी रोटी दे। हाँ, जा, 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 बनाओ पहले। रोटी दे, बहुत कम दे। गजगजा जिन। हाँ, आइन बनाई।